पर। बताओ सारे, भगिना से कहा रहा जौन है कि सारो जल्दी चले आओ बस स्टैंड पर यहाँ। ई साले इतने हरामी हैं कि ना मालूम सारे कहाँ रह गए हैं। मने बताओ, हम अब कत्ता चली पैदर? अरे मालूम रास्ते में हग्गे लागे हो। चलिए फिर देखी थे अब। ई आदमी बहुत बढ़िया आवत है। इके पास लागत है माल ज्यादा है, इका लूटे के पड़ी। अरे हम तो चोर हइये, हमका का होई, चली। अरे चच्चा नमस्ते। तू का है? यक्के तमाचा फूट जहूँ, समझ लो। का बात भैया, को हो तुम्हें? अरे हम छोटे मियाँ, मतलब गाँव के लोग कहते छोटे मियाँ। छोटे मियाँ तुम्हारा नाम है? हाँ। तो हियाँ का तुम ले आए हो? अरे तुमका देखेन कि तुम घाम में आवत रहो, हाँ। परेशान रहो। अच्छा। तो हम सोचेन लाई के सहायता करी। सहायता करी? हाँ। अच्छा, हाँ, अरे भैया, तुम जान लो हमारे भैया हवे। वाह। बताओ, भैया हमरे दुइ दुइ सारे हैं, उनसे कहा रहे जल्दी चले आए हो, बस से हमका बैठा लिहो। मने 2 घंटा होइ गवा जौन है, भगिना अउते होइहैं सारे के यहाँ। और तुम चलो मिल गए हो तो तनी झोरा लो, धइ लो मुड़ा, चलो चलिए यार जौन है। चुअता पानी लरिकोर भइलू धनिया। यार, घाम बहुत कर रहा है ना, तो तनी थे छाया में तनी थोड़ा बैठ लीन जाए, तब चला जाए, है ना? चलो ठीक है, बैठो और का। आओ, बैठा जाओ। अरे यार, टट्टी तोड़ रहे हो का है? अरे। बैठो। तो भैया को तमाखू वमाखू रखे ना, रखे हो? के कहने लगे, मोसे बब्बा कहाँ गौ चिलम तमाकू को डब्बा। सब ले हो, ले, सब ले। बड़ा खाओ बस। तो भैया ऐसा है, तनी मने हवा चलत है, तनी हमार तुम झोरा देखे हो, चप्पल उप्पल देखे रहो, तनी हम आराम के लिए, ठीक है? ठीक है, और हाँ। का? नाम तोर भैया का है? ये छोटे मियाँ। छोटे मियाँ ना? हाँ। ठीक है, तो भैया छोटे मियाँ तुम देख रहे हो झोरा वोरा है? ठीक, ठीक। ऐसा है, तुम चाहे छोटे मियाँ हो चाहे बड़े मियाँ हो, तुम्हरे विश्वास बहुत कम करबे। ये झोरा रखे, झोरा हमरे पास रही और चुप्पे जैसे सो जीबे, ठीक है? भैया देखे रहो, हैं? ठीक है, ठीक, देखे रही भाई, तुम चिंता ना ले। अरे, यू तो लागत है नब गवा। अरे हमसे का मतलब, हम तो चोर हन, अपन काम करी भागी हियाँ से। अरे हमारा बुझाता बबुआ चोर होइहैं, बहुत लाता। ये तो मने बताओ, सारे के संझा होइ गवा। और ये छोटे मियाँ कहाँ गवा ससुरा? अरे, अरे ओ छोटे मियाँ, छोटे मियाँ, अरे मान लो हग्गे चला गया हो सारे के यहाँ। ला बैठी अब भाई, तो तब चलबे, कोई दिक्कत नहीं होगा। अरे, ये चप्पलो सार मने हमार गायब होइ गवा। अरे, तो बताओ सार, 1 घंटा होइ गवा, ई सार फिर अभी ना आवा। अरे मान लो अत्ता खाए लीस होए, तो अत्ता हग्गे लाग होए। चलो। और तनी कुछ देर सहारा देख ली हम। अरे, तो 2 घंटा सार होइ गया, अभी नहीं आ रहा भाई। सार, हमको लगा चोर जहाँ तक ही हुआ है। अरे यार, आ जाओ छोटे मियाँ यार, आ जाओ यार। उमा समोसा वमोसा रखा रहा, पैसा कौड़ी रखा रहा, तुम चले गए सारे छोड़ के, हमका चप्पल लेके चले गए यार। चल यार, यहाँ झोरा बचा है, कहो बचाए लिहा रहा है। साले के यहाँ। बताओ सारे, हमका लूट लिहिस रस्ता में यहाँ। तहूँ सारे भांजा ना आए पेन, साले ना आए पेन। भैया नमस्कार। नमस्कार, तुम्हें रहा द्वार साले के यहाँ। अब ये ठो चोरवा रस्ता में मिला रहा है। चोरवा मिला रहा है? और का? नमस्कार कह के सार लूट चला गा, लूट के हमका जौन है। तो नमस्कार करे यार, रहा नमस्कार न कर रहा है। अरे हम भगेलुआ खिया रही थे, देहे गाँव में भुसैली पुरवा में यहाँ। तुम को लगो भैया भगेलुआ के? अब भगेलुआ के भांजे। भांजे तो अच्छा, अच्छा, तुम भांजा भगेलुआ के हवा? हाँ, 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 हाँ। अच्छा, तो भैया, मने यार, बताओ, वैसे आजकल के टाइम में जो विश्वास कोई ना करे वाला होत है, बताओ, सारे चप्पल तक लेके चला गया हमारा, इतना हरामी रहा है वो। ए, तो तुम्हारा भैया नाम का है? बड़े मियाँ नाम है, मने। बड़े मियाँ नाम है? अरे, बड़े मियाँ नाय नाम है। अरे, तब का यार, कहा तो बड़े मियाँ नाम। पतरकू नाम है। पतरकू नाम है ना? हाँ, पतरकू नाम है। पतरकू नाम है। हम जाने कि बड़े मियाँ, वो छोटे मियाँ जो रहे मिले चोरवा, ओकर नाम छोटे मियाँ रहा यार। अरे हम ना हन वैसे। अच्छा। अब अतने गरुआत हो, लाव लइ लिए झोला, लाव लइ चली हम। लइ लो मने, चलो यार, अब का बताई साले के यहाँ। भैया रे, तनी ऐसा तुम रुको थे, जिस दिन मूती बहुत तेज मुतास लाग हमरे हैं। मूती? हाँ। जाओ, जाओ, मूत आओ। मूते उते जात हो तो ई का खोल दो तौलिया उलिया, अबे छिट्टी उट्टी पड़ जाए तो। हाँ, बस सही कहो, तौलिया तुम रखे रहो, ऐसे। हाँ, हाँ, हम रखे रहे। जाओ ना भैया। ना जी भाई, ना जी भाई, तुम जाओ। अरे, तुम जाओ मूतो चाहे हग्गो, जाओ। अरे, हम तो चोर आबे करन जाइत है, जाओ मूतो। आई है हमका। यू कहाँ गवा? ये तो सारा झोला लेके हमारे भाग गवा जौन है। अब्बे सार मिला रहा है, तो वो सार लेके भाग गया रहा है। वैसे ही सार हमसे बड़े मियाँ कही से रहा है, चुप्पे से, लेकिन कहा रहा नाम ना है, पतरकू हमार नाम है। लेकिन वो सार बड़े मियाँ जहाँ तक आए, बड़े मियाँ ये है, वो छोटे मियाँ है। अब ई सारे दोनों भाई लगत हैं जहाँ तक है। हाँ, तो इस साले की गाँव में माइक भरी पायन हमका, दोबारा भी हमका गाँव में ना आवे के है।